इतना जल्दी सबेर हो जात, पता ही नाहीं चलत। ए भगवान, ये चूल्हा गाड़ दे हैं, ये देख के हमार जीव जर जात है। ऐसे बनवाहू के पड़त ये खानवा, हमरे मुहारे के सामने एकदम गाड़े हैं। नैहरे रहत रहे, एको कुछ करे के नाहीं पड़ता, चूल्हा पे तो बनौते ना रहे एकदमै। ये हमका खटई ना आवत है, एकदम जरई ना आवत है नहीं में, चूल्हवई में। अब हम बनाई थोड़ू ना आज, आज देखी के बनवत है। आज चलते सोई बाबे, और देर सोई, तबे सही रहे इनका सही। हाथ एकदम करिया कइन आए हैं हमार, हमार हाथ ये करिया कइन आए हैं। आज खाना बनाई ना, आज बनाई खात जइहैं आपन आपन सब। के सो छोटका, आज बड़े सबेरे बहिनी बड़बड़ बड़बड़ करे हऊ इतना? का करी, चूल्हा देख के हमार जीव जरियत है। जीव जिन जरवा, हम कहत रहे कि हाँ देखत हऊ आज सबेर होइ गया, राती के लाइन ना आई रहा, इतना मसा काटे, सोइ गए रहे हम। और चूल्हा उल्हा पोत न आवा, पोते के बाद जवन हउआ आज मटरे के पूड़ी बनवई बा जाने। हे दीदी, हम बता देते, आज के बाद हम खाना चूल्हा न बनाई, गैस भरवाई दे। तू का करबू? का करब? अबे बियाहे का तो ऐसे बोले चाहे? दुनिया के घरे गैस बाटे, तोरे घरे के गैस ना जुहाता। अरे तो भराई देबै गैस, अबे देखत हऊ इतना आंधी पानी आए रहा, और गैस चुकी बा, के के भेजी इतना पानी बूड़ब रास्ते में। तब तो कहा था, अनिया पनिया हम ये एकदम जर जाइत है। जरी ना जा, तू बनाई ना आवा। बियाहे कबई आऊ है, तोहार इतना गाला चलत बा बहिनी। दीदी, 4 दिन तू बनाई के देख ला, तब जाना है। अब हे बूढ़ा से बताएब ना, बूढ़ा चार बात सुनौबो करे ना, बनाई ना आऊ। हम जात हई अम्मा संगे, हाथ होत बटाई ले खेते में। हम चली जात है ना, तू अपन काम करे घरे के। अरे तोहाँ अक्कल आऊ, आज ही हम बाहरे निकाल दे, देश दुनिया का कहे? ओसो निकाल दे, का करे, केहू कहे? केहू का करे कहे? तू ज्यादा ही बोलत हऊ। ये कुल तोहार मम्मी पापा सिखाए रहे हैं, विदाई करे कुछ बताए नहीं का, कैसे? हमरे मम्मी पापा के ऊपर जिन चढ़ा, समझू? रुको जरा, सबर करो। अरे राम रे, हमार का जाती है? बिगड़बू, आपन बिगड़बू, हमार बिगड़बू। अरे बूढ़ा कहाँ बड़ी संस्कारी बहू लइका होती, तो उसी सबसे नीक भला लइक चाटे नीक बा, हमें का करे? हम आऊ जाते सोवई, हम बनाई बनाई मिने। का अम्मा? आई जाओ। आई गए। हंसिया ना लेके आऊ है? नाहीं, हंसिया नाहीं लेके आए हैं। ये ना कुल पाक गवा है, एका कुल काटे के रहा। अब बियना काटी, खाना बनाई। तू खाना बनाबो? काव करी, जवन कहा तवन करी। उ का कहा छोटकी? छोटके सोई के उठी है, कहा था हम नैहरे में कबो चूल्हा के मुँह नाहीं देखे, ई मुँह देखी त हमार जर जात है। ऐसे कह दे, चूल्हा के मुँह तो तोहे देखाई पड़े, ससुरे में आई आओ, चूल्हा के मुँह देखाई पड़े। हमरे पास पैसा ना है ना गैस भरावे के। ए अम्मा, हम कुछ ना कहब, जवन कहा एक बार तोहई जाए कहा। अरे हमसे इतना गाला चलावत हन, केहू नहीं कहे के काली के पतोह हुआ आई हन। तोहसे जवान लड़ावत हाँ, कहत हन हम खाना ना बनाइब, हम के जाते ही अम्मा संगे हम खेते में हाथ बटावत, कहत हन तू रहा, हम चली जात हई ने। अरे मोरे बपाई रे बपाई, ओ का लाइन हम आज हमें संग जइहें खेते में। हाँ, कहत हन तू जा खाना बनवा चूल्हा पे, हम जाते बरा। अरे हम कहत हन, अरे गैस नाहीं भरावत गयो हमके, आन्ही पानी आए रहा, ओ हरिया मार पानी बरसा बा जहाँ जसिया बाटे, बाद में भराई उठे। अरे जौन जौन बात बोलता, कहत अरे तू जा खेते में, हम जाते सोवे मटक के चली गई हैं। अरे इंसान खाना बनवाओ और कुल कमो करवाओ। हे अम्मा, हम पालकी उपारत है, तू जा, तू जा देखा काहे को काऊ कहत यहीं, जाओ नहीं से पूछा, खाना बनाई बनाई न, लेट सोई के उठबो किए हम। अरे कुछ ना, ये वहाँ 9 बजे लग खाना बने। अब हम अरे अम्मा तू जा पहिले और देखा, हम कुछ बोलब ना। अरे बाप रे बाप, उनका इतना जबान बढ़ा जात बाटे, ये जाए देखी। जा, अबे काले बियाह के लइके आऊ ना, तोहई के हाथ रहू, तोहई देख के आए रहू बूढ़ा, कहत रहू, "अरे बड़ी संस्कारिक बहू बल्ला, संस्कारिक बहू।" बतावा, ये अब आइन से हमसे गाला चलावत है ना भाई, ये का लाइन है, इन्हें तो कपारे चढ़ के अंगरा दरी, हमें का करे के बाटे? जा, वही सास पतोह समझा जा, जा। हम तो भाई ये शुरू से आई है, गरीबे घरे पली रहे, गरीबे के बिटिया रहे, हमें तो जवन करे के नून रोटी मिले खाब, जवन करे के रहे हम करब, जंगरे खटब पेटे खाब। उनके के नाई हम इतना अत्याचार थोड़ू न करबई। अब गई हैं, चलते ही मऊ सुनब न पीछे से, देखी काऊ काऊ कहत है। ए बूढ़ा अगर कपारे चढ़ाई न त बियान बहुतई भोगी ही। हमें समझे आइन कि पूजा सीधी साधी रही, वो सीधी साधी हो, सब एक तारे नाई मिलत है। अरे दुलहिन, ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। हाँ, अम्मा। अरे बहिनी, खाना वाना भा? खाना हम थोड़ो ना बनाई। अरे माई, कैसे जो तू जबान लड़ावत हो, खाना तू ना बनाऊ। आज जेका खाए को अपन बने खाए ले। अरे मोरे बपाई रे, तू तो हमारी इज्जतिया डुबा देत हऊ है। अम्मा, हम नैहर में कबो चूल्हा खाना ना बने रहे, तो हम ना बनाई। अरे भैया हो, दो एक दिन बनवा, दो एक दिन बनाऊ, एकर बाद मौसम देखा नगद हुई, हम खुदे गैसिया पर आऊ। कब से कहत रहे, दो एक दिन, दो एक दिन, दो एक दिन से ज्यादा ही होता रोज। अच्छा, पैसवा हमें मिले तब तो हम भराओ। रुको जरा, इतना पैसा कमी ना है। अब तोरे लिए तो हम पैसे वाली है, तो चला ये जल्दी से चाय बनवाई है। अब खाना बनाना, बड़को गई खेते में। दीदी के बुलाए, हम जाते खेते में। मार खोई आओ का हमारे हाथे? तो आज ना आए ना, हम बतावा तोहे देख के हम ले आए। अब गांव देश में हम इतना बखान किए कि हमार छोटकी पतोह बड़की से नीक बा, बड़की से नीक बा। अब तू भैया ऐसन हो गयो कि हमरे मुड़े पे चढ़ी जात है, कह दो हमरा निका है, बखाना लायक है, समझू? का हो बखान? चल, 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 किहे बाटू है? दो दिन दीदी से बनवाए खाना देखवा तब बनाई। वो तो आज 10-15 साल से बनवत हई है। 10-15 साल से बनवत हई। अरे बियाह भवा 15 साल बियाह भय होई बा, वो आज 15 साल से खाना बने खियावत हमके, बाकी तोहरे की नाई जबान नाई लड़ाए कबो। हम देखा चीज माना अम्मा हो। मतलब हम खाना उसे बनवा दी तो तू अच्छा लागे तोहे। हम ना जानते कुछ, हम बनाई बनाई ना बस। अच्छा ऐसा करा, तू भैया अपन भाई बा बोलाई ना, तू चली जा नैहरे। वो तो हम चली न जाबे, ऐसे रह जाबे। हाँ तो जा, हमें जरूरत नहीं तो हमार बड़की है सबसे नीक बा। तब का चली अब हमरा लगे ये चल रात के। बाप रे बाप रे, अरे बाप रे, कहाँ गई बड़की? आवे तो फोन लगवाई हम, फोन लगाई। बाप रे बाप रे, जिन करा अम्मा हो, जौन कहा थे हम ना करब तो ना करब, बस सीधी बात। हम बड़की देखे के पड़े कहाँ गई। का भई अम्मा? ई तो जौन जबान लड़ावत बाटे है। अब तू जाना अम्मा, हम का करे कुछ कही, ऐसे तो हमसे लड़त रही ने, बतावा का लाई ना जितना लड़त है, जेठानी के बूढ़ा कौनो कदर बाई है घरे में? देवरानी कौनो कदर बाटे? बाई तो चट चट भौजाई, ऐसे तोहरे महतारी से लड़त ही, तोहरे जैसे गाला चलावत ही का? फुटुर फुटुर। जाए भैया, तो जाए इधर, चला तू खाना ना बनाई ना हुआ, रात खेते में जाए के। अरे अम्मा, आज ऐसे नहीं छोड़े जाबू, कपारे चढ़ाबू ना, मियाँ नहीं है, भोगई पड़े। अरे हम कपारे चढ़ाउबे नहीं करब, बोला लेते भाई बाप उनका, अब लिया के जा, वही ठन रखे रहे, वही तो हम आराम से। जाबे करब। देखा जाओ नहीं घरे पसरा उठो जी, लगो जनी, चले जाओ हटका की सामने। बनाई खाई ले बापन। तो हम जाबे करब। हाँ जा। बाप रे बाप, इहे रह गया मारी, ए मार। ए रही ने, ए रही ना अम्मा, गई रहू तू देखे नकद की पतोह ना करे, बड़ी सुंदर बा, सुशील बा, ला। के भोगे? ये तो करिए काबर रहे, दूसरे हम पसंद कर दिए। अभी अत्याचार फाने हैं। अत्याचार फाने, अत्याचार फनवाउबे करत हूँ। हम तो कहत है यही लागे नैहरे पठाई द्या, कहत भैया अबे कुछ बिगड़ी ना है ना भाई, एक दो फेरा आई हैं। फोनवा लिए हो, फोनवा हाँ, फोनवा का ले। हमारा अम्मा कहत है ना, हमार दिमाग खराब हो जात एकदम जवन हो गई। हम तो थक जात है ये, तोहई खाली झगड़ा, ये झगड़ा। झगड़ा का? अब बियाह शादी कई का है ना, बतावा, चूल्हा चौका ना करी, अब हम बाहरे करी, हम सोचे रहे कि मान लो घरे में अपन करी, तो हम बाहरे तहार काज काम छोड़ाई देबे। अच्छा दुल्हन, जाए दे, जौन मैं की करे है, फोन लगाए दो, यहाँ पर लेके जाइए नैहरे वाले। कहा था ये, हाँ। हमारे नैहरे बियाह पड़ा बा। अरे भेज दे छोटकी बियाह पड़ा ना। नहीं, नहीं, अरे बाबा, बाबा। काहे के? ओका हम ना बात। अरे जो हमसे इतना लड़त बा, वहाँ से खाना बनवे के पड़े, ओठे चूल्हे बरे। नकिया तहर रेतवाई देही हुई जाई, मोहना तोरे करिछा लगाई देही। अरे तो हम ऐसे कमवे न करम, हम कर करावे ना। हमार भाई जवान बा, उठाई हवा के ना उड़ावे लागे है। बहन पतोहिए, बहन पतोहिए ही है। अरे घुरमुसही बा, ऐसे ना देखा थियौ। ऐसा करतो ना। न गा नाचै सहूर, न गावै सहूर, केथौ सहूर थोड़न बा, संस्कारिक बहू है ने। अरे दीदी, हमरे बहुत सहूर बा। तोहरे का सहूर बा? चले जाओ हमरे आँखी सामने से, हम बताइ देत हई। हम ना जाए। अरे कौनो अकिलिया बतौ तू मोरे जेठनो, सैया मिले अनबोलवाना। अरे दलिया में नुनवा चटक कई द देवरानी, गरजो परे पे देवरू बोलिहैं ना। अरे खाई के खियाई के निकल गए बेईमानवा, तबो न पूछस अनारी हो। नाई बोलते नोई, तुसे फायदा उठाए हो। बपई रे बपई। सुन लो, ए अबई बोलत है, इनकर भतार नाई बोलता, तू ही हमसे फायदा उठाए, हमें सिखावे आई हैं। माई, माई। अरे बड़को, अरे तू, भैया, तोरे कथो तोर बात नाई। तू ना जानत हऊ, 15 साल से बाय परत हऊ, तोहे नाई पता बा सहूर बा कि ना? मैं नहीं ले। अरे अम्मा, वो ना जाई, हम जाबे। तू बोलबे जिन कर हमसे। जे हमसे कुटुर कुटुर लड़ाई करत बा, उ हमरे नैहर जा, हमार बेइज्जती करावा, हमार जौन इतना खड़ी बा ना, उहो यही से लटक उही भी लगाई है। जाबे करब। हम जाई न देब। अम्मा हो, तू जाबू कि ना छोटका यहाँ से? जाब, अगर हम यहीं बैठ सुनब, अगर बुराई करके वो फिर आई। हाँ, जा पहले पानी ले जाके बर्तन माजा। चली जाओ, कहत है, बाल्टी उठाए लू, जा पहले एक बर्तन माजा। जब खेते में जाए तो कभी तो बेइज्जती हो, दुआरे जा पानी आने को भी ना होए। अरे तोहरे जैसे मेहरारून के ना निकियार के बाहरे काम करवावे, जा तू करा, होत होए। जाबे उठ के करब, बेइज्जती हो तो पता लागे। हाँ, होत हमार तोहार बेइज्जती। अरे बाई, हम ना जान कि हमरे नसीब में इहे लिखी रहे पतोह। जाए अम्मा, अबे हमही कहत है ना, और पतोहियन न कावे द्या, गाँव देसवा ये सब कहीं, अरे बुढ़िया गरी देखा है। अरे बहनी, अब बार बार यह जिन कहा, नहीं हम तो जनती आदमी जियत है, ये तो ये दिन की पास है। अरे पनिया लइके आउबो, कुही दिना बीत जाए तोहार। रुको जरा, सबर। जाए तो, चला उठा। चला देखी, बहरवा गई बा, केहू देखत त नाई बा। हाँ, चला। चला, आए चल। गई बा, पानी लेके आवे, चाहे पानी लेके आवे। आवा। कहो अम्मा, वो तो बाहरे गई। तो ही कहू जा बाहर पानी लेके आवे ना ले पाके। अरे सही में चली गई का? आवा रची देखी। चला, हम जा सही ना, उधर क्या? अरे अम्मा, यहाँ आवा, हाँ देखत हऊ। अरे बाप रे बाप रे। हाँ देखा वा, आई देखत हऊ। बूढ़ा तो सोचू हम पानी लेके आए, अपन हाथ वो ठीक ना है। अरे मोरे माई रे। नहाए ले। अरे तो का हमार नकिया कटावे चली आओ बाहरवा तू। का करे कहू जा? अरे तो नला में और तोसे पानी मांगे है कि ये तू आए के हाथ गोड़ चिकनावत हऊ आपन। तू सब पी का करबू, ओइसे हमसे लड़बू, ओइसे पे। ए भैया, इनसे बोले फायदा नाहीं न कौनो। हाथ जोड़ा, तू चला अपन उठावा बाल्टी तब वगैरह। कब बार बार बीचे में अरे जो टोक भाग देत भाग, जा। हम तो जाबे करब। मत तो मार के अल्लाह से कर। हे अम्मा, तू जा, आप बरस मंजन करा, और हम जात हई चाय बनाई के लेके आवत हई। इनके भरोसे रहबू ना, पूरा दिन बीत जाए। और इतना जान लो, दुइये कप चाय बनाई, एक अपना भी, एक तोहाई भी है। हाँ। देखी बाहरे आओ। जितना इनके घमंड चढ़ब ना, हम इनकर घमंड चूर चूर कइ देब। हाँ, बाहरे आओ। हाँ, ठीक बा। जा तू, हम यही बारे में बात करते हैं। ठीक बा अम्मा। हमार मम्मी भाभी कह रही, बिटिया तू अपन ससुराल बनाए के रहू, लेकिन हम ये बिगाड़े फटकी है अबे तक। जात है बूढ़ा से और जेठान से अपने माफी मांग लेबै, ना तो हमरे अगर नैहरे संदेश पहुंचा देंगे तब तो हमार बहुत बेइज्जती होए। एक दरे से एक दरे चार दरे तक बेइज्जती हो जाती है उनसे सब कहा। अरे छोटका, बड़का, अरे चहिया लेके आओ तू बहिनी। हे अम्मा, हमसे गलती होइ गया, हमका माफ कर दे। कहिया तोरे गलती तो हम माफ करे वाला तोरे सहुराई है। दीदी से कह दे कि चाय जिन बनवे, हम बनाई लेब। तो तू का चाह बनाई लेबू है? जे इतना दीदी से लड़ू है, हमसे लड़त हऊ है, तो तू हमें चाह का बनाई देबू है? अरे अम्मा, दिमकिया हैक करे लागत है का गाय। अब आई काल आऊ है, वह आऊ गौने परू सुखाउने, आऊ गौने है, तो तुहार दिमागो है, वहाँ से आउट होइला। वो 12-15 साल से आवत, ओकर कुछ नहीं होता है। अब ना गलती हुआ ना अम्मा। बड़को लेके आऊ तू ना चाहिए हो। रहा दीदी, आई बनाई दे। ए अम्मा, अब चाहिए चूरत बाटे हो। एकरे लागे तू का करत हऊ? दीदी, हमका माफ कर दे। अरे जा तू हरिया दीदी, तोहरा ताके में तू माफ करे चक्कर पड़ी हऊ। इतना बड़ा गलती ना कर दे। का भा अम्मा, कुछ कहू का? नहीं बहनी, हम नहीं कहे है। वो कहा था कि हमें गलती हमसे हो गया, हमें माफ कर दे। ऐसे माफ कर दे, मुँहे से कह दू, तोहे सब माफ कर दे। अब गोड़े गिरला तब जानी तू आऊ माफी मांगे। जाए दे, नहीं क्या हुआ, जाए दे। पकड़ लेते गोड़वा। गोड़वा पकड़। गोड़वा तार धर लेते दीदी। गोड़ धर गोड़वा आवे आई है। अम्मा हो, चाहे घरे में कहा, चाहे बाहरे कहा, चाहे चूल्हा चौकी जौन कहा, वो कुल करब। जा लड़के आवे गए तो हम माफ कर देते, बाकी अब ऐसन गलती कबो जिन करू। ना करब। अब ऐसन गलती अब दोबारा करबो तो जान लो बस हमसे, हमरे निगाह से एकदम खत्म हो। दीदी से कह दे, हम दीदी मिलके बनवा करी। नहीं दीदी ना बनाई, दीदी खाना बारे बारे करी। तू खाली सिर्फ घर में खाना बनाबो, दुआर मुहार घर बटोरू, दुआर ना है, जैसे घरे साफ सफाई करो, वो यहाँ बाहरे अपन कामे से यहाँ तो जरा फरा माज लेवा करी है ना। हाँ, ठीक बा। हाँ, तब एकरे बाद जा तू घर में खाना बनवा, जा, अच्छा, जा पहले चाय बना के लेके आवा। जाते। हाँ, जा। नहीं, ए, दुल्हन, ए, बैठा, बैठा, बैठा। का हुआ? अरे, जौन गनवा तबहीं गाए रहू है खिए। हाँ। आई वह गनवा एकदम गा के सुना दे तू हमके। दीदी, तू गावा। दीदी का गावे? काहे से ना? आज के बाद ऐसन गलती हम ना करबो। ना। जा दे लड़की, आ गए लड़की। चलो के ठीक बा, गावा। गावा तू पहले, का तू आज शुरू कर, हम तो समय शुरू करे रहे। जानो, तब दोनों जने चली जाओ, हाँ। ठीक बा, अम्मा। हाँ, आई गाओ गाना। कौन गाना हमारा, तोहार गाना हमरे का? कौनो अकिलिया बतैतू मोरे ना। चला गावा। कौनो अकिलिया बतैतू ए मोर बूढ़ा, सैया मिले अनबोलवाना। कौनो अकिलिया बतैतू ए बूढ़ा, सैया मिले अनबोलवाना। ए छोटका, दलिया में नुनवा चटक कइदा छोटका, गरजो पड़े भैया बोलिहैं ना। जात है, बाय बाय। ले, देखा, दरान ठाने कोई हम पागल रह गए। जा, जा, हम हो जाते हैं।